का बे? कोयरवा आवत है। रमेश भाई यार, कोयरवो बार बाले का है यार, अम्मा के पैर दर्द करता है यार। तो चला बाल लीन जाए ना। बाल तो लीन जाए यार, लेकिन हमका एक चीज की है डर हमेशा रहत है यार, ऐस न होए हमरे तोहरे बीच में कबो कबो विवाद होइ जाए यार, तू झगड़ा लड़ाई न कइ ले। तो ओमा का, मुँहे में करिखे लगा घूमा, केहू नजर न लागे। अरे ऐसी नहीं मतलब रहा यार, मैं कहे मतलब है, देखा यार, हम तू इतना एक होके रहा जात है। हाँ। तो हम लखित है कि जब भी यार ये दुनिया में आदमी जन्म ले, भाई भाई जान ले, हमेशा झगड़ा के, मतलब एक होके रहा यार। एक होके रहे के है तो फिर शादी ना करे। तो जिन करा ना तू। हाँ, तो ऐसे रही हम, अपना तो कइ लेहे है। अरे यार, कइ ले तो का भा, अब कइ ले ही जाए दे। छोड़ दे, हम तो कहते ही जाए। बगलान है का, दू यार गदेला है, वो कहाँ जाइए यार? उनहु लग जाए ना। चुप रहता है यार, ऐसे ना होए। नाहीं तू चला बियाह उआ तोहरो है, कइ ले है, लेकिन हम तो एक बात कहब। का? जब तक अपने काने तू देख जिन ले, जब तक अपने आँखें सुन जिन ले, कौनो बात के विश्वास जिन करे। काने से ना देख ले? हाँ। काने से का तो देखा जात है? अरे उहे यार, जौन होत होए यार, तब यार तू यार बीए पढ़े, हम देखत ह अठवें तक पढ़े यही। अरे तो अठवें तक पढ़े, इतना तो जाने के चाही, उल्टा सीधा बोलत है। अरे होई ये भा, चमड़ा के जीभ है, कौनो लोहे के थोड़ी या वज्र होई है पूरा। हाँ, बतावत है। चला ठीक है, कोयरो हम तू बाल लीन जाए। चला। चला, चली यार। हमका तो का भाई एक होइके रहा है, कैसे देखावे का कलयुग में कैसे सब रहत है ने। अबे भाई, चरियो ले ले यार। आवा ले ले, कहा थे तुम मिल के रहे खोए। अरे तो यार, का हुआ, उठ तू जाए, का ढेर है यार। अरे यार, तू आवा पकड़ ले तू ना। तू हो यार, तोहरो जान ला चींटी मुँह तक पहाड़ भय है। अबे अपने कहा है। अरे कहे का मतलब थोड़ी है यार। धरा, जा हींचा। पहले तू हींच लेना होए। अरे जा हींचा यार, हम लगा दी फटाफट यार, एक एक लगाओ कला हो, तू कुछ जानबो करते है। अरे आधी आधी रतिया के उठेला दरदिया राजा, तनी से करा हो कुछ हमरो। हैं? लगाउगे? अउते ना आए है। यार, इन्हन दोनों भाइयों के बीचों में इतना एकता बा, जौन 1 घंटा काम रहा, 10 मिनट में कइ लेथिन यार। इहे खुशी हमसे देखी ना, ये पूरा गाँव इनका देख के जरत रहा। इन्हन दोनों के बीच में कुछ ऐसा फेंके के पड़े कि इन्हन दोनों लड़ पड़े, और हम कइ के रहबे, चाहे जौन हुई जाए। तेरी याद आ रही है, तेरी याद। ए, का बे? कोयरवा आवत है। नीचे। याद आवत है, बतावत है। लगाउबे कोयर, बतावत है। का करी याद आई है? चला नीचे। बचपन की बातें हमको बड़ी याद आती है, कैसे पल बड़े हैं ये याद सताती है। बचपन की हमको बातें बड़ी याद आती है। दिन बीत गए वो बचपन के जब याद सताती है। क्या कहूँ मेरे भाई, बड़ी याद आ रही है। हमको भी लगता है कुछ बाहर भी आ रही है, बाहर भी आ रही है। अगला गया का? का बा? कोयरवा बाहर आवत गया है। का करी, हम तो बालत तो वही। बालत है तो उल्टा चलउबे बालत है। याद आवला का करी, उसे गनवा गावत है तू। नीचे। चला, हाँ। बताओ तो ना। नहीं चलेगा, छोड़ा का, छोड़ दे, का भैंसे खियो बिना होइ गया है। हाँ। चला तो तिलियो झाड़ लीन जाए। चला। आवा। चला यार, थोड़े फटाफट झाड़ लीन जाए यार। जाए हम डंडा लाई ली। का होए अंडा यार, नवरातम चलता तो फालतू पगलाना है। डंडा का आदि पीटे बरे का। अच्छा जा, हम जानी यार कहता अंडा लाई ली। मेरी तिली तू झरी जा, जल्दी तू आजा, जरा पानी से ना। आई, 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 आई। का भा यार? पगलान हा का तू एकदम? का भा? अरे भाग के जा, देखा भुल्लू मशीन, मशीन खाली है ना, तू हियाँ जा जल्दी अब। का होए? धान में पानी लगावे का यार, तू जा रहा जा पीटे का। अबे गया पीटे का कहा था जा पानी। आई, आई, आई। हरे राम हो। कहो भुल्लूर काका, कहाँ है यार, देखात ना। और मांगू कहाँ हियाँ? का भा, पानी ले आ रहे यार, उन्हें भुल्लूर काका से। अरे पनिया लेत हमहू आए रहे यार, पता ना कहाँ चला गया, देखाते ना इनका तो। और घावा देखाता, देखी अंदर में ना होए। कहो भुल्लूर। पगलान हा का तू? का भा? ऊपरव देख लेवा करा। हाँ, ताला देना है यार। हाँ, हियाँ। को सुने लड़की देखे गए रहा हो तू तो? गत रहे। का भवा? मतलब बहरे वाले के पता चल जाए, चाहे रिश्तेदार के पता चले, चाहे ना। का भवा, जोन देखे गए रहे, एका बतावा? नकार दिस घरे ना आइने, और का? कहाँ से रहे जब दोनों भाई घरे बैठा रहबे तो? अच्छा, ई बतावा, जोन कमात है तू, कबो कबो ओका पैसो के का देत है? भौजी के अपने देत है, और के का? काहे का? सुना पहिले, हम जोन बतावत ही, गाँव के मनई है, इस बता देत ही, और हम ज्ञान केहू दीत नहीं। का बा, बतावा। भाई, भाई, आजकल केहू होते नहीं, आपे पैसा खुद कमा और अपने बैंकी में धरा, समझे? और सुने ई का कहत ही, तोसे खूब कामो करावत हैं। हाँ यार, सबसे पहले जौन काम होत, हमहिन कहत हैं, जाए का कइले। तो फिर अब समझ ले, आपे जिंदगी खुद जिया, समझे? सही कहत है यार। हाँ। नौ जाई तो आज बात करी उनसे, बतलाई का जा? बैठ के। अब ध्यान दे रहा हमार बात, हम लेकिन केहू बताई नहीं, बस तू इनको बता देते तो आज तक जे हमार बात माने आए ना, हाँ। बना ठना आए, खात पियत आए आराम से आपे, समझे? अच्छा। लेकिन एक बात यह है कि केहू बताया जो ना भाई, हम जोन बतावत ही, आए? चला ठीक है यार, ना बताऊ। हाँ। चला। चला। रमेश, ओ रमेश, कहाँ चला गा यार ई? कब भेजे के पता कइ के आवा यार, मशीन खाली है नहीं अब। कहो अखिलेश। का हो मांगू? ता छोटको भइवा मिला रहन यार, कहत रहन कि हमार जोन बड़के भाई यहाँ भाई यार, हमका नौकर समझ ले यहाँ, कतहूँ हियाँ भेज देइहैं पानी लावे मांगे खेत सींचे बिना, और कतहूँ हमका भेज देइहैं तिली झारे बिना कोयर बलइहैं, ये सब कहत रहेन हैं। ऐसे वो कह ना सकते हैं। अरे यार, कहत रहेन हैं, काने सुन के आवत ही अपने। और केहू हमके साथे? केहू ना रहन, अकेले रहेन हैं। हाँ। हाँ। अरे यार, हमका विश्वास ना तो ऐसे माँ भाई हमसे यार ऐसे कह सकत हैं यार, हमार दुनिया कितना एक तू है यार कि वो तो हम जानते रहे एकता है यार, लेकिन कहत रहेन, अब जोन कहत सुने भाई उहे बतावत ही, कहत रहेन हमसे, हमरे सामने कहेन, हमसे बतलाने ने यार। हाँ। हाँ। कहाँ देखे है? हाँ यार, वही पनिया मांगे गए रहे ने, तू ही मिला, हमहू गए रहे पनिया मांगे, मिले नहीं वही। हाँ। हाँ। रुका, तनका हम बताई, देखी कहाँ है ये। जा देख ले आप। तू हियाँ बैठे है, तोका हम हुआँ हेरे चला गए यार। पनिया पता के है? भुल्लूर काका रहबे ना, फिर कहाँ पता करी? हाँ। तो यार, धनवा सींचब जरूर है ना, झुराए ना जाए यार। तो जा पे पाइप बिछाए के सींचा। ऐसे बोला था यार, तू एकदम दिमाग उमाग सही है तो है? दिमाग सही था भाई, कैसे बोलता ही? बता, बता है। चला यार, तो ये छनिया यार, का हटा लीन जाए ऊपर, ये जो ना गिर गया। इतना घाम में हमसे काम उम होए ना, तो ओका बताई देत ही। जौन काम होत पहले चला कोयर बाला, एका हटावा, ओका हटावा, हम काम उम ना कर पाउब अब। हम जाते ही हम बाहर अब। यार, पगला उगला गया है का? तो ये भूत सवार हो गया है का? तो कहीं हम बात करता है यार, तुम ना समझ में आवता है तू। कौन भूत परेत है यार, तू बतावत है? हम आऊ जाते अब बाहर तू यार, कमाए। हमारा छोट भाई है, ऐसे तू बोलता है यार तू। छोट भाई ना, नहीं, बड़ा हो गया है। बड़ा हो गया तो मूड ना खराब करना, मैं देब वहीं तो काम। मारे जिन तोका बताई देत ही अब, नहीं तो महू एक आठी हैंच देब। तोका बताई देत ही, हम जाती हम बाहर कमाए अब। तो हियाँ घर काम के करे? घर काम आपे करा, न करे को तो अब हम अब आधा बाँट दे, हम आपे आधिये दे देब। यार, तोहार दिमाग उमाग का तो चरे चली गया है, का हमका लगता है? कुछ ना चरे गया है, हमारा दिमाग एकदम सही है। तो यार, बंटवारा कहाँ से आई है, हमरे ना समझ में आवता है। और कैसे कहता है तू घरे के करे? करत हो करा, नहीं तो फिर बाँट दे। ले ले यार, अपन हिस्से करो, लेकिन ज्यादा हमका ताव जिन दे, समझे ना तू। और का? बटे हबे, हम आपे अधिये दे देब। तो हाँ यार, ज्यादा नौटंकी हो गया यार, बतावा ला यार, तोका हम जितना अपन मानी उतना मानित है, लेकिन तू यार आया है हमका यार जवाब लड़ावत हमसे जबान। जबान बतावत है। कमा कमा सब देत रहे है, अब ना देब। अरे यार, तू ले ले अपन हिस्सा, जौन हो तो तू ले ले, समझे ना, बंटवारा कर ले, लेकिन ढेर नौटंकी ना करा कर, समझे कि नाहीं? ले लेबे करब यार। हमका ऊंची आवाज में पसंद ना, ना कि हमसे बात करे। बतावत है। बतावत है। बंटवारा कइ दे। जा, जौन बंटवारा हो तो बंटवारा कइ ले कल आई, समझे कि नाहीं? ढेर नौटंकी तोहार ज्यादा हमका जिन उकरा करा। जेका बोलावे को बोलाए ले है, नहीं तो कहा कल आपन केका बोलाए ले बे, तू बोलाए ले जेका बोलावत हो। तो वो आज ना भाई मजा ना आवे, मूड सनक गया, हम भुला गया तो छोट भाई, हमरो मूड भाई सनकता है अब। यहाँ चला जाए अब। का लखत है? का लखत है कह के? बस पगला गया तो ऊपर भूत सवार है का, जाके दिखाई लिया। दिखाए ना लेब। बता, बता। जा हियाँ से।